हम तुझे नाचत रहा, लखवारी के रहा, हम आवत तोर फोन के काहे? का हो? बोला। अरे, सुख हिसाब रही है कुछ? गाँव में हमला बोल दिए जाए का? गाँव में हमला तो रोज बोलिन जात बे यार। कहो सरदार। हाँ? बहुत दिन से यार अपने से यहीं जंगले में ऐसे बितावत आत गए, कुछ यार हो जात है, थोड़ा टाइम पास हो जात, मजे आ जात। कैसा में? रसियन बोलवा देता है का? सारे जंगले में ही कौन हमारे मोबाइल फोन पर रसियन बोलवा दी? ऑर्केस्ट्रा हो जात। हाँ, सारे मार कमाने ही है, ऑर्केस्ट्रा करवा दी। चलिए, आज पास वाले गाँव में हमला बोल देवा जाए। आज खबर आ रही है। हाँ। तो कहता हूँ आज बियाह होता है। बियाह होता? हाँ। वही को उठाई ले आई क्या? उठा ले, ये तुम बजाओ सारी रहती है। बता तक मन बता। जा बे रे। हाँ? का बड़ा शांत बैठे है तई? अरे तैयार है, आज वो मेरे राती पेचिस पड़ गया है ना तब। कैसे? अरे यार, का बताई, करे एक खेप बराते में भैया गुलाब जामुन किया गया। तो ओकर तो सारे बरात में चोरी करे भेज दे, सारे गुलाब जामुन बाट मेहमान बन जाता है। कहे लाओ पानी पी ली यार, रात भर मतलब चोरी किए रहे तो हम कहे लाओ पी ली पानी। एक काम करा, एक काम करा। हाँ। चला जा जहाँ बताते तो ओकर आज माल पानी मिल जाए दोनों तीन जन के। बताओ कहाँ? यहीं तक चला जा, वहीं जा दूर न पारे, जा 3 किलोमीटर बा। अगर जैसे जात के डगरी में जंगल वंगल मिल गए तब? उठा ली का करे हुआ? चला ठीक, चल जाए। माल पानी जानता ही है, बियाह शादी करते हैं सारे। हाँ। सोना चांदी ले वही है, हाँ, लूट लिए अपन, का करे हुआ? चला चल जाए तब। चला। जा हम ही बाटी, सरदार कहाँ जाएंगे? चला ठीक बा, सरदार यहीं रहा तब। हाँ, ठीक। सरदार। हाँ? भेजत ता, लेकिन पहले हमही से बजाओ बात। अरे पहले ही बजाए? हाँ? पहले के बजाए? अरे साढ़े तीन जने जाब। हाँ। पहले हम बजाई। हाँ, देखा। तू कहा था ना सरदार, पहले हम बजाओ। ए, पहले हम बजाई। गोली मार दे। पहली बात सारे नकली बंदूक ले आ। अच्छा। और तू सरदार यार, एक आध खसली लेवा दे यार। कहाँ से ले? सारे कुछ लगू हाथ उसे धंधा वाला लूट का था उसे, पैसे वैसे लगता ना। जाबा सारे ने कपड़ा लत्ता चुरा के ले। असली देवा दी ना, हमें नकली है, कौनो मार दे पीछे तब। तो ओका अब तू संभाल ना, मार दे, मर गया, बात खत्म। चलो, का हम आइन सारी जुगाड़ के लेता ही। जाबा सारे, ये आज ये 3 साल से एक कुर्ता पहिरे था, ले दूसरा लई आया कब? अरे चल, आप आज चलते ही, अगर मिल जाए, नहीं आए तो का? तो कहते कोई मोबाइल वोबाइल ना मिले तो लूटे अपना सारे। ना, वो तो स्मार्ट घड़ी देखा थे पहले लूट पाट की। अरे थी पहले मोबाइल उतरा के ओकरे बिना। एक काम सरदार, हाँ? हमार मोबाइल ही बहुत पुरान हो गई, बेखे नई कहूँ से देवा देता तो। ई सार का मोबाइल चला लिया को? ये यार, कौनो माल ओल देस का आए का? मतलब एक माल पटाए रहे ना, वही से बतलात रहे। अब देखा, चोरी वाली लाइन में घुसा, अब ये सब काम जिन की, ठीक बा? ना है सरदार, नंबरवा केहू जानते ना ही ने, खाली मालवा जानत बस, और केहू ना जानते। हाँ, इतना मालवा तार कर दिन ना, माल धन लूट लिए, जान लिए। चला ठीक बा। जा, जा लूट आज। अहो सरदार, हाँ? हम हो गया का मोबाइल देवाई दे। हम देवाई? लूटे तुसे जात हम देवाई? अरे, लूट के लाई जाए, तू बेचवाई देत है। चला, आपकी तोहर जुगाड़ करवा दे, ठीक बा? चला। आप मुड़े उड़े मंगौसी बांध जना करो, अद्धा उद्धा मार देही। अद्धा ना मारी है, अद्धा पहले अबा। माचिस किस ले है? बीड़ी जलाई, लेकिन चिढ़ाई गई। जा लूट गया, जा। चला हो। तोर कैसे पैंटो फाटा है? वो आज जाके हमने खाती बड़ी पैंट कदर लूट ले, ठीक बा? चला, ठीक। हाँ, जा। चला। चला, ठीक बा। जा, चला। जा, और जल्दी लौटो जा। चला, ठीक। हाँ, जा। जा सारे, बहकाए के लावत हाथ गया, छाना तुम्हाइन पहले लेके आवा। सरदार के दबी ने हम बनाई। आवत तो सारे, जैसे सारे बानत मार के तब। तू भी चल। मैं मदारी। का रे सारे, देखात नाइन का? अरे यार, अब आईना देखा। का देखात नाइन भाई, कौनो वही पता लग ना देख पाओ, मार दे। चला इधर चला, राज में देखने का का। तो कल ये चोरी के लिए ना है। कहाँ है के हो? आनार हो गया भाई ने। अबे कितनी दूर बा हो? चला ढेर जाए तबे तो। चला। लेकिन कहन बारात आवत। बारात आई बाटे, मतलब बारात लोग से बस सुहाग रात है। चला आज अपने से वही मना जाए। हाँ, का अंकुश भाई? हाँ। चोरी करे चलते का गाना उन्हें गाए राजू नाई के? गाना गाए दी यार। गाना जिन गावा। हाँ। वह देखा रफियन। अरे सारी यार। ए भाई, लोट ले जे। धीरे धीरे बंद। जानता हूँ। बोला। आज अपन से शादी के पहले दिन है, और वो जंगले में आई है। बहुत बचाए के रहा, बहुत देखा कौन दिखाए उखाए ने। अच्छा। हाँ। ना घबराई गए। का करूँ? जवन सब करत हन। का करत हन? जा, बताओ न, चला। हाँ। चला। चला। हम सरदार। सरदार। पकड़, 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 पकड़। पकड़, पकड़, पकड़। कहाँ, कहाँ? क्या है? ये छोड़ा। उठाओ, उठाओ, उठाओ। छोड़ा, छोड़ा। छोड़ा। हाथ ऊपर, हाथ ऊपर। लखन, बोला। बड़ी कमजोर हड्डी के राजू माल बा। अरे, तू जानता ना है। हाँ। बहुत सही बा। हाँ, पहले बार आए महीन। चला, सरदार के लगल आई, चला, तब ही पता लागे। चला, सरदार के लगे लखन भाई थक गए, अब धई दे, पैदल ले धई दे, चला, घेरा ले चला। हमका से कहाँ ले चलबा? चला, सरदार हैं, तेल लगाइए बा। भाई, छोड़ दे यार। कहाँ ले जाते हैं इसे? नहीं, नहीं, शादी भाई, छोड़ दे भाई ये। नहीं, नहीं, शादी भाई घर में ना कह सकत रहा, जंगल में कौन जरूरी है? कितना पैसे चाहिए तुमको? छोड़ दे। पैसे ना चाहिए, पर सरदार लगे चला। कुछ करिए इतना? ना है, चला। कुछ करिए तब? रानी, तोका हम कुछ होए नहीं देबे का, जान ला। जब तक तोहार राजा जी अभी बाटेन, तोका कुछ न होए देब। सरदार, माल बिजोड़ लिया क्या, ये देखा था? देख लिया। सरदार, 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 हमका जाए दे। हमें दुनू परानी के जाए सरदार। काव कहा भाई के? सरदार, जाए दुनू परानी के। तू काव कहा भाई के? सरदार। कहा था रानी, जब तक हम जिंदे तब तक तो कुछ न होए देब। कुछ न होए देब अपने।